आजा भइया, आजा भइया, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आजा भइया, आजा भइया, आटा बिल्कुल फ्री, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आओ, आओ। का बताई, केहू देखाते नहीं बा। आइ जाते, दुइ तीन गठरी होइ जाते तो चलाइ देइत। आइए, आइए, आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में खुल गई है नई चक्की, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आइए, आइए। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। चक्की चालू हो गया। आइए, आइए। अरे हगरे, का बात है, बिल्कुल फ्री? अरे हाँ, बाप रे बाप, बहुत बढ़िया मनई बे यार। आजब कल कलयुग के जमाना में धर्मात्मा मनई मिल गवा बाटे। बतावा, फ्री पीसत बाटे। चली यहीं पिसाई लेई का? हाँ, बतावा ले, गाँव में और जौन चक्की बाटे, हाँ, सब देखत ह, लाइन वाला होय चाहे इंजन वाला होय, 2 रुपया 5 रुपया किलो पीसत हिन, हाँ, 10 रुपया धरा केहू पीसत, केहू 15 रुपया धरा पीसत बाटे, हाँ, यही खिया लइ जाते पिसाई ले, हाँ, लौटानी जात है पुरबहा दखिनहा हरंग सबके लइ आवे, हाँ, और सबसे लइ ले पिसाई, मजा आ जाए। चली थे, आवत है भइया, अरे आइ गए भइया, आइ गए। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री, जल्दी आइए, चक्की चालू होने वाला है। अरे बाप रे, आजो के जमाने में कलयुगो में ऐसा ऐसा धर्मात्मा पैदा होइ गया है, बतावा। आटा पिसाई बिल्कुल फ्री, हाँ? अरे मान ल भइया, धान अगर कूटत हो तो ठीक बा, चला भूसी कना पालिश मिले ओकर, हाँ? ओकर फायदा होइ जाए, एहमे कौन एकर फायदा होई, हाँ? चल रही एक बार पूछ ले, अगर सही हो तो यहीं पिसाई लेबै, बतावा ले, हाँ? जात रहे चौराहे पे, गड़ाऊ चौराहे पे जात रहे तो वहाँ कहती एक ठो इंजन वाला बा, हाँ? 15 रुपया धरा पीसा था, आ 10 रुपया में बिजली वाला पीसत बाटे, आ ई फ्री में पीसत बाटे। पूछ ले, अगर एक परते में होए बढ़िया, सही बताओ तो यहीं पिसाई दे, हाँ? अपना उ तो पिसाऊ, आ लइ आए पुरबहियो के, दखिनहियो के, सबके पिसवाई दे, आ सबके पैसा ले ले अपने जेब में, और का? चले अपन खर्चा पानी, घरे बैठा रही थी एकदम, जहिन के होए वही के बस बोलाए बोलाए, "भइया कहाँ जाता है, ले आओ, हम पिसवाई देबै, आ यहाँ लइ जा पिसवाओ, एकदम मजा करब।" आजा भइया, आजा, आजा, खुल गई है चक्की, आटा पिसाई बिल्कुल फ्री। ए भइया, ए, हियाँ आवा तनी सुना। का है, सुनावा। ई बतिया सही कहत हा कि आटा पिसाई बिल्कुल फ्री? अरे चाचा, देखत नहीं, आ ऊपर बोर्ड लगा बा, आटा पिसाई बिल्कुल फ्री। हाँ? अरे मतलब हम लइ आए हैं, हमार पीस देबा? अरे जरूर, जरूर, यही बरे तो चक्की खोल के बैठा है। आ दुई गठरी बा, एक गठरी और आ जाए दे। हाँ, चार पाँच गठरी होइ जाए तो पीस दे। लेकिन यार, खाली नान के चक्की रखे है, एमे का होई? अरे चाचा, ई नइके जमाने के चक्की है, नया मॉडल के, हाँ, मोटर लगी बा। बिजली से पिसबा? नहीं, इंजन से। अरे यार, काहे बेवकूफ बनावत हा? हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, जनता नाई हमरे गाँव के नाम? गाँव के नाम जान के का करब चाचा? हाँ, बियाह शादी करे के बा का हमका? हमका अपने धंधे से मतलब बा बस। अरे यार, लेकिन हमरे डाउट बाटे, तू बिजली वाली मशीन रखे हा, अइया आर पार कहूँ खंभा उम्भा देखात नाहीं बाटे, हाँ? और फिर कहत हा तू इंजन से पिसबे, हमरे समझ में नहीं आवत बा। अरे चाचा, बिजली वाली चक्की है, इंजने से पीसब, कैसे मालूम बा? वहाँ कहती जनरेटर रखे दूरी, हाँ, जनरेटर रखे, ओका चलाओ, तब ओसे बिजली पैदा होई, तो यहाँ करंट आई, तब मोटर चली, तब आटा पिसाई, समझे कि नहीं? ले आओ तौलावा फटाफट। ला तौला। ए, तौला बाद में, इधर देखा। मतलब कि तू सही बात बोलत हा ना कि आटा बिल्कुल पिसाई फ्री? अरे हाँ चाचा, हाँ, गला फाड़ के का स्टाम्प पेपर पे लिख के दे देई? हाँ, पिसाई बिल्कुल फ्री, 1 रुपया ना लागी। अरे मतलब कि जरन उरन तो ना कटबा ना? हाँ ना, ई सब सेवा हियाँ उपलब्ध भइये ना बे। हाँ, ई सब पुराना रीति रिवाज रहन, ई चूतिया बनावे वाला काम रहन बस, और का, जरन बरन नहीं कटत, समझे कि नहीं? मतलब कि बाद में और कोनो झोल ओल तो ना होई? हाँ ना। फटाफट फिर पीस दे, फटाफट पीसा, हम जाई। ऐसा है, दुई गठरी पहले से रहे, तीन होइ गए, तनी और आ जाए तब इंजनवा चलाई। हाँ, बार बार चालू बंद करे में डीजल खाता है, एकरे वजह से पाँच छः गठरी होइ जाए तो चलाई, तब परता खाई। अरे यार, तू एकदम लंठ है। पहिले के जमाने के चक्की रहे जवन, इंजन के साइलेंसर पाइप गई रहे खपड़ा छानी के ऊपर, वहाँ एक ठो माटी के घड़िया रखी रहे, समझा? जब इंजन चले, पक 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 पक। अरे चाचा, ई का कहत हा? अरे बेटवा, तुहार जन्म तिथि कब है, बतावा? अरे हमार तो इहे 4-5 के लगभग है। तो का घंटा जनबा? हाँ, तबो तक रही है। और जब ई चक्की चले, हाँ, राती के चले, सुबेरे चले, सुबेरे नहीं चलत रहे, रातिन के चले, शाम के 5 बजे के बाद चले, पक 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 पक। हमरे दादा माई हरे सब ऐसे जब आवाज सुने, "जा रे, चालू होइ गया बा चक्की, वह देख, पुक पुकात बाटे।" हाँ, तब जाए के लइ लइ गठरी मूड़े पे चल दिहा जाए, हाँ, पिसावे बरे, पिसाए के लौटी। तुहूँ ऐसे कौनो सिग्नल दे, पहिले के जमाने में सिग्नल रहन, सिग्नल, जैसे लोगन के पता चल जाए, हाँ, अब लइ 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 मनई चल दें, गठरी पिसाए के चला आवे, चाहे धाने के होए, चाहे चिउरा के होए, चाहे जौन चीज के होए, सबके ऐसे सिग्नल लगाए रहे, पुक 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 करत रहे। ए चाचा, तोहरे जमाना में पुक पुकहिया चक्की रहत होई, आज के जमाना में बस ऐसे ही बा, समझा कि नाहीं? हाँ, चला ठीक बाटे, पीसा। अब बस चार पाँच गठरी और आ जाए, बस पीसी थी। यही कहत है, तुहूँ ऐसे कौनो सायरन लगवाए दे, पुक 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 करत रहे, मनई जान जाए। हम जात ही, आवत ही, तब पीस के रखे रहे। कई किलो भवा, देखा पहिले। हाँ, बताओ, एमा पसंगा वसंगा तो नहीं बाटे, हाँ? डांडी वांडी तो नहीं मारत है? अरे चाचा, तू 90 के दशक के खटारा मॉडल है, हाँ, 1989-90 वाला दशक के खटारा मॉडल है, तोका का पता इलेक्ट्रॉनिक कांटा है, जितना वजन रहा था सब एमे छप जाता, समझे ना? डांडी वांडी वाला सिस्टम नहीं बाटे, हाँ, पुराना मॉडल के, नए जमाने में जियो। 30 किलो है, अगर कहूँ घूमे टहरे त घूम टहल ले, हम पीसत है, समझा? ठीक बा बचवा, हम आवत है फटाक से, हाँ। आज भैया, आज भैया, आटा पिसाई बिल्कुल फ्री, फ्री। हाँ, चल भैया, दू गठरिया और मिल गए गाँव के, फटाफट पिसाई लेई थे। हाँ, अब पैसा अपने जेबे में रख लेबे, और का, फ्री में पिसते बाटे, और का मजा आ जाए। ऐसे चार पाँच गठरी ऐसे मिलन जाए बस। हाँ, काम बना जाए, अपन खर्चा बर्चा तो ऐसे निकला जाए। आ केहू के बताउब ना, सब कह दे, "अरे भैया, समाज सेवा करता ही," और का। आ कहूँ एहमे से, हाँ, एक आध 2 किलो गेहूँ सरकाई दिए ना, और काम बन जाए। का उनका, हम का उन तौल के देता है का? और का, हमार नाम है बनवारी। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री, आइए। आइए, आइए भैया, आइए। अरे भैया, अबे तो पीसे नाहीं। अरे बस, बस, पिसाई जात ही, बस होइ गए चार गठरी, अब चलत ही पिसाई। हाँ, एक जने और आ रहे हैं, कहन जाते घरे से दो तीन गठरी लियावे, बस, बस। अच्छा, चौराहे उराहे जाए के होए, पान वान खाए के होए, अगर नाश्ता पानी करे के होए, चाह साह पिए के होए तो जा, पी के आवा, हम पीसत ही। ठीक भैया, आवत ही, हाँ। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। अरे पीस दिया भैया। हाँ चाचा, हाँ पीस दिया। ये ले, तोहार 30 किलो रहन है, 30 किलो के चाचा, तोहार 30 किलो रहन, 5 रुपया के भाव से 150 रुपया भवा। ले, 150 रुपया दे। हाँ, और उन्हनों के जौन बाटे, एक 20 किलो के रहन, और एक ठो 25 किलो रहन। हाँ, तो उन्हनों के वहीं जोड़ देत ही, दे फटाफट। ए, ए, का चूतिया बनावत हा? अरे का हम चूतिया बनात है चाचा? अरे जौन पिसाई के रेट है, पिसाई दे और का। अबहीं यार तुहें तो चिल्लात रहो, हाँ, कि पिसाई बिल्कुल फ्री, हाँ? अब काहे पैसा लेता है वो इतना? अरे 1 रुपया, 2 रुपया तो हर जगह पिसा दे, तोहार 5 रुपया कैसे? अरे चाचा, 2.5-3 लाख रुपया के ये सब इलेक्ट्रॉनिक सामान लइके आए हैं, हाँ? अब हम फ्री में पीसे बरे, हाँ? हमार का धान कूटे के मशीन है का, जौन कना पालिश भूसी मिले तो उहे में प्रॉफिट होए, हाँ? नहीं, नहीं, तू चीटिंग करता है, बेईमानी करता है, ठीक ना होई। तुहीं चिल्लात रहा, हाँ? आटा पिसाई बिल्कुल फ्री। चाचा, ई बोर्ड में का लिखा बा, पढ़ा। आटा पिसाई बिल्कुल फ्री। ठीक है, तो लिखा बा। लिखा ठीक बा ना? आ तू घरे से का लइ आया है? घरे से हम गेहूं लेके आवा है। आ लिखा का बा? अरे यार, लिखा तो बा एमा आटा पिसाई बिल्कुल फ्री। अब बताओ, हम तो ई थोड़ी कहे कि गेहूं पिसाई फ्री बा। अरे यार, हम कुछ नहीं जाने, फ्री तो फ्री, आटा के जगह पे गेहूं करा और का, हम कुछ नहीं जाने, हम 1 रुपया ना देबइ। देखो चाचा, बात बा आटा पिसाई के, हाँ, गेहूं के नहीं। तू गेहूं पिसवाया है, पैसा दे के पड़ी। देखा, ये बहुत गलत होत बा। ई सही है, चाहे जहाँ जाबे, हाँ, आटा लेके थोड़ी जाबे पिसावे। मूर्ख है का, जब तोहरे घरे आटा हइये बा, तो आटा काहे पिसावे जाबे? अरे यार, केहू ई थोड़ी कहा था कि जा गेहूं पिसाई लियावा, हाँ? अरे, जौन भाव बतावत हो, उतना तो तेलो पेरावे के नहीं होता है। अरे चाचा, फिर गलती कइ दियो, हाँ? तेल केहू पेरावा था, सरसों पेरावा था, समझा कि नहीं? अरे यार, केहू नहीं कहता है कि गेहूं पिसावे जाता है, सरसों पिसावे जाता है, सब यही कहते हैं तेल पेरावे जाता है। भैया, ये तेल पेरा था? कहीं हाँ, ये तेल पेरा था, कहीं हमार पेर दे। तोहार पेर दे? ए, मतलब हमार तेल पेर दे। ए चाचा, तोहार तेल कैसे निकली जौन तेल पेर दे? अरे मतलब सरसों पेर दे। हाँ, वहीं का आई गए लाइन पे ना। जब सरसों पेरउबा तब पैसा देक पड़त है, तेल पेरउबा तब पैसा नहीं देक पड़ते। तो वैसे आटा पिसवही के पैसा बिल्कुल फ्री बा, गेहूं के पिसवही 5 रुपया किलो के पाछे 30 रुपया भवा। नहीं, नहीं, 30 किलो के 150 रुपया भवा, 150 रुपया देओ और आपन आटा लइ जाओ। अगर तोहका फ्री पिसवावे के बा त जा घरे से आटा लइ आओ, ओका हम फ्री में पीसे बरे तैयार है। अरे यार, बड़ा बकचोदना मनई है, हाँ? लौंडे तो ई नवा नवा खोले है, तोरे समझ में नहीं आवत बाटे, हाँ? और जब आटा रहबे करे, काहे पर पिसवावे जाए? गेहूं पिसवावे जाए ना आदमी। ए चाचा, यह तो बार बार समझावत ही। हाँ, कि गोहूँ तू पिसवाए हा, तो ओकर पैसा दे तो देइन के पड़ी। आटा पिसवाए होता तो ओकर पैसा ना ले। ऐसा है, आपन आटा ले जाए को है तो बार बार कहते, "पैसा देव, हियाँ हल्ला जिन करो।" हाँ, झगड़ झंझट नहीं, नवा नवा चक्की खोले, हियाँ हम झिका झौरी नहीं कहते, पैसा निकालो फटाफट। अरे यार, तू तो हमका फंसाई दिया। अरे यार, 200 के नोट, 50 रुपया फेर हमार, फटाफट, फंसाई दिया हमका। ठीक बा चाचा, फिर आयो, हाँ? अरे हम कबहू ना आउब, जात ही गाँव में बताई देबे कि सबके साथे चीटिंग करा था, वो चक्की वाला लूटा था और कुछ नहीं, फंसाई के। आज भैया, आज भैया, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आइए, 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 चक्की चालू। पक, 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 पक। बतावा ले ससुरवा ने, झूठ बोल के फंसाई लिहस, बतावा। हर जगह तो 10 रुपया धरा बिजुली से चलत बा, 15 रुपया, 12 रुपया इंजन से चलत बा, हाँ? बतावा ले, ई फ्री में आटा पिसाई, फ्री में बोल लिहस। आ कहत बा गेहूँ पिसवाया, बतावा ले, गलती हमरो है कि हम पूछे नहीं, हाँ? पहली बार बनवारी के चूना लगाई दे। रहो बेटो, हम तोहार चक्की सुधा बेचवाए ना दिहे, तो हमार नाम बनवारी नहीं, हाँ? आजकल दिन खराब का चलत है, सावन में सुधरा है, तनी गलत काम कम करे है, बंदे करे है, नहीं तो ओका तो हम उच्छिन्न करवाए दे। साला, फ्री फ्री बोल बोल के, बतावा, चूना लगाए दिहस, हाँ? 5 रुपया किलो। तबे तो हम कहे करे, चक्किया पे काहे कुकुरो नहीं देखात बाटे, हाँ? तीन गठरी, इतनी बड़ी चक्की, हाँ? कुकुरो नजर नहीं आवत बाटे। बतावा, एक ठो ऐसे रख देहे इलेक्ट्रिक चक्की, एक ठो इंजन, हाँ, कांटा, बस बिया बिरान जंगल सुनसान में ऐसे ही रखे बाटे, हाँ? हियाँ तो पुलिया सुलिया बनत है, आ केहू बा नहीं, लूटे बरे ऐसे करे बाटे, का पता पैसा वाला मिल जाए तो ओहू लूट ले। का बेटा, रहबा त गाँव में, अइबा कबहू दाँव में। हाँ, हमार नाम है बनवारी। अच्छे अच्छे के लूट ले, तू का चीज है? अबे तू हमरे चक्कर में पड़ा नहीं है। हाँ।